अरे यार, नैहरे में हमरे भाई के बियाह परा बा, काउ देई? एक जने के पटाई क्या? हे आई, सुना हो। का हो? आई यहाँ आवा। रुका, नहीं पटाई। का बाबा? ऐसे तो ना बुलाऊ तू। का बात बा? करेजा? अरे करेजा, कुछ मैटर बझाव लागत है। ठीक बा, बोला। चाय बनाई के देई का? कैसे तू जानू के इतनी टाइम में चाय पिए के मन कहता हो? कहा पियाई देई? बनाई दे, अब हाँ रुका, बनाई देहु। बतावा का बात बा? कही? कहा। कहत ही नैहरवा हमरे बियाह परा बा ना तोरे सरवा के। अच्छा। हाँ, तो उहई पैसा वैसा चाहत रहा। पैसा चाहत रहा? तब ऐ सरवा कही कैसे तू हमें चाय पियावत है, समझे न पावत रहे, आय? ये हो कहीं बुलाया, हम समझ गए कुछ मैटर गंभीर बा। त ना कुछ हमें देऊ के रहा, बड़वार बहिन है, कुछ देब ना त नगदौ न लागे। और तहार सार है, तोहरे नाम होए ना, त कुछ पैसा के जुगाड़ करता। अच्छा। हाँ, ओकरे बाद पैसा 10,000, 15,000 जौन होए दे दे। 15,000? 5,000 त हमार सड़िये ही होइ जाए। बाप रे बाप, नाई, हमें चाहे त चाहे। मुजवा हमार गन्हात हो, तोहे कहीं धो देवा करे, धो तू कहीं नाई। निकाल दे, तब बतावा। इहे कि त 15,000 रेडी रखा। 15,000? हवा भाजी बेच के आए है, 3,000 कमाए के आए है, तब से कहाँ 15,000? त का भा, 5,000 त हम सड़िये ले लेबै। अब भाई बियाह है, रची लपलपात की ना जाब त। अब इहे साड़ी देख ला, खिचड़ी में हमार माई भेजे रहे, इतना मस्त बा। तोहे कुल पता बाटे कि हम सरवा लुक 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 साइकिल से सब्जी बेच बेच आइत है। त 100, 200, 400 घरे लेके आई, तू 15,000 इकट्ठे ही मांगत हऊ। त का भा, अब हमें चाहे त चाहे। का भा माने समझाई में ना आवत बाटे। घड़ी मंगाए रहू त लिया के देहे रहे, मोबाइल मंगाऊ देहे, अब तोहे 15,000 और चाहे, केथक देही 15,000 तोहे? बड़ा आया है। नाई जनती, हमें चाहे हम भाई के अपने बियाह में हमहिन देखाई जवने, 2-3 हजार साड़ी लेब हम कम से कम। हाँ, 5,000 से 2-3 हजार आई गयो। बड़ा नगद है तोहरे नैहरे वाले। 2-3 हजार साड़ी कबो आँखी देखे हैं, तू पहिन जाबे करबू। जैसे तोहर माई बहिन 300 रुपये वाली पहिनत हिन, उहे अरजौटी परजौटी। हाँ, तो हमार माई बहिन जानत हइन केतने में रहे, चाहे तोहरी नहीं उड़त थोड़ी नहीं। ये 8,000 साड़ी तू देउबा कैसे? तू मेहररुआ निया कुतुर कुतुर लड़त है। कुतुर कुतुर लड़त नाई है। हाँ। हमें नाई लगत जौन दुल्हनिया स्टेजवा पे जाए ना, वह उतने के साड़ी पहिने जितने के तोहे चाहे। बताओ, बताओ। जुग जमाना इतना जरई लाए बाटे, दू ठे लड़किया बच्चा होइ गयन, त 8,000 तू साड़ी पहिन टहरबू, गाँव देश का कहे? का कहे? का कहे? कहे फलाने के मेहररुआ मस्त लागत है, और का कहे? हाँ, तू इहे सुने चाहत हऊ, फलाने मेहररुआ मस्त लागत है। हम ही कहत है, हमार मेहररुआ मस्त लागत है। तोहरे कहे का होए? घरे के मुर्गी साग बराबर। अच्छा, माने 10 जने कहे तब नगद बा? और का? मेहरारून के ये कर्तव्य होत है, का कहे मनई? चार जने देखे, अरे फलाने मेहररुआ मस्त बा त नीक बा। आपन अपने के निक नाई रहत ना, हम नाई निक है। तू लड़ी ले, हमसे तू झगड़ा ही करत रहत है। झगड़ा ही करत रहत। हवा 800 वहीं धरे है, जाए के साड़ी एक ले लू 300 वाली। 800 रुपया में कुछ ना उखड़े। 300 रुपया वाली साड़ी ले लू, जौने में बड़की दीदी पहिने थी। झपिया देबी ना। अरे अपना पहिन जाए भी ना। हाँ, 300 रुपया लेके साड़ी पहिनबई हम। हाँ, माई बहिन हमार 300 पहिन टहरत है। तो का करी, भाई के बियाह हम 300 साड़ी पहिन जब तो हूँ है एकदम जा, 400 के ले लू, 200 रुपया के झपिया खरीदे जाओ। और का ले जाबू? तू न चलबा का? सब्जिये बेचे के जाए, आज 800 उठाई देत है, काले फिर मोबाइल खाए कटता ही नहीं बाटे। 800 रुपया, 8,000 रुपया के साड़ी पहिने के बा। तो है सड़िए पहिनबू, खाहू सेहतवा तनी देखत हऊ। रोज वह छिम्मी नेर नेर निमोना छानत हऊ। मोटान जात हऊ, नाय देखत हऊ। तू ठीक बा, लड़ी ले हमसे। अच्छा, चाय दे दे, तब देखब हम, सोचब। अगिया न दे दी। चाय दे दी। साड़ी देवो तो नहीं है, चाय पियाओ, दिन भर चाय पी। पियाए दे, तब के जान सोची कि तोहे दे चाय तू रहे सोचे के। पहले तू सोच ले, तब मस्त चाय पियाई, कॉफी एकदम मलाई मार के। अच्छा, रुका। सोचत हई, जौने साइकिलिए तोहे बैठा के ले चली थे, उ साइकिलिए बेच दे, तोहे पैसो दे दे। तो कैसे चलब हम? तब चाहे सड़िए पहिन ले, चाहे साइकिलिए घूमा करे। एस जिन देखे। तू हमका सदमे में डाल देत है। सदमे में ना है। अब वही हमरे एक ठे जुलही के साइकिल बची, वही से हम सब्जी बेचे जाइत है। अगर तोहे जरूरत होई तो भाई वो बेच देत है। तू अपन साड़ी पहिन के अपने भाई के बियाह में चली जाओ। जा साइकिल वाइकिल बेच देबे सोचत ही, तब तू अपन जाओ भाई जिन घूमे। अब के चाहे जिन करा करे तू, हम कतौ से ऐसे अब सब्जी फब्जी बेच के आवा करी त तू ओही में लटेंगा जिन लगावा करे। कैसन तोहरे ओठलाली लाग बा? कहाँ ओठलाली लाग बा? गलवा में। नाही ते। कौनो सौतीन त नाई पटाए है? अरे नाही हो, सौतीन नाई पटाए है, टमटरवा के जान बहि गे होई। कैसन टमटरवा यहीं बही? अच्छा सब्जी की मुड़वा बहि गे होई, कुछ पोछत रहा होबे, मुड़वा पर चुई गे होई। हाँ, हम ई कहत हई ना कि साड़ी देबो बंग्याई। हाँ, देवाई देब। देवउबा ना? हाँ, नैहरे वाले लेकिन तोहरे ठीक नाहीं हन, हम जाबो अब ना। ये तू कह देत है, हमार जीरा से लग जात है। अच्छा ठीक बा, चलब साइकिल से बैठा के ले चलब। हम सोचत हई ना, एक जने के यहाँ तेरही परी रही, तो उनकरे तेरहिया में 10 किलो सब्जी देहे रहे। तब मुरई उरई लेहे रहन कुल, जौनपुर से लियाए रहे। त ओ पैसा दे कहे हन। अगर दे देही, हाथ गोड़ जोड़ा भैया दे दे, तब तोहे, हमें साड़ी तोहे, हाँ, साड़ी लिया दे। जा, अच्छा चाय बनाई लियावा तू। जा मोर रानी। देवाया ना है, पटाई ली है अब जब बसे। अरे अब यही हो, कहत है कौन सी मांगब? देवउबो पक्का ना? हाँ, पक्का देवाई। ठीक बा, जात है, मलाई मार के चाय बनाई, तोहे लियावत है। मलाई मार चाय जिन बनावे, तू दही जिन नाई दहू में। दही, अगली लेकिन दहिया, दहियवा बा नाई। अगली दहिया दही बनाएब ना? ठीक बा, तब बनाई लियो। अगली दहिया कहे तनी दूध गरमा के मलाई मार के लियाओ, तू हम दही नाई दहू, फाड़ गू हव। मलाई रहा, दही देखावत रहा, आन्हर भया, लेके आवत है, रुक जा। जा तू, इनकरी के न्याय मेहरारू पाई गए, भगवान कहे इस मेहरारू केहू न दें। हमार सारे का 800 के सड़ियो ले जाही, सब्जियो कर उधार करे बेचारे के उहो ले जाही, आए हैं इन्हें।